तुलसी माई, तू तो जानती हो कि हमरे कुछ ना बा, बिटिया बियाह करे लायक होई गई बा, अब कैसे करी, कुछ समझ में ना आवत बा। अरे तुलसी माई, जो तू चाह लेबो तो कुल होई जाए। सोचत हई कैसो कैसो होई जात, यही में कई देइत तुलसी माई, ओनहु के बियाह उआह कई के छुट्टी पाई जाइत। ए माई, केकै बियाह करे जाती हो सुबेरवे सुबेरवे? आई है तुलसी माई से मनावत हई बिटिया तोहरन बियाहे का। काहे इतना टेंशन लेहे हो माई? तहार बिटिया इतनी सुंदर बा, इतना सुंदरता बा, तू अपने बिटिया के बियाहे ताई इतना टेंशन लइके घूमत हो। ए माई, तोहरे बिटिया के बियाह चुटकी बजाए के होए, देखू यही। वो तो हमहू चाहत हई बिटिया, का करी। हे सासू अम्मा, ए राम खिलावन किहाँ लड़का देखे हऊ का बिट्टी के ताई? हाँ, देखे तो रहेन दुलहिन, का भा? कहत हन बिहान अवइया है लड़की देखे। अरे हम कहेन ऐसे कैसे अइबे, अबहिन बतइबे कि है एक्के दिन में ऐसे तो तैयारी कइ लेत है। कहत हन कि तू का जानबो दुलहिन, हमार लड़का इंजीनियर पढ़े लिखे, हमरे दुआरे एकदम से भीड़ लाग बे, रोज दुई जने चार जने पहुँचा रहत हन, तो हम देख लेई, अगर हमें अच्छी लग जाए लड़की तो अपन हमहू तय तमाम कइ लेई, फिर हमार दुआर छूटे ना, तो एक एक जने रोज भीड़ लगाए रहत हन और ना हमरे समझे में आए, फिर हम अपन दोसर केहू के मानब। ऐसन कैसे सोची दुलहिन, आजे फोन किहे बिहाने आवत हैं। अरे तो जनबे करत हू कि घरे में कुछ बटबे न किहा। माई, ते काहे इतना टेंशन ले है हमरे बियाहे का? अरे वो न करिही तो करबे न करे। अरे तोहरे बिटिया के बियाहे के लाइन लग जाए, लाइन, तू काहे टेंशन लेहे हऊ? पैसा ना बा माई, तो अपने बिटिया को उतना तू काबिल बनाए हऊ पढ़ाई लिखाई के, तहार बिटिया उतना मॉडलिंग रहत है, भले पैसा कम बा, लेकिन देखा तू मॉडलिंग में घूमित है। हाँ सासू अम्मा, बिट्टी सही कहत हैं। ए बिट्टी देखा तू कैसे मॉडलिंग रहत ही, ऐसे नहीं और के पहिना तो ओढ़त है गाँव में। बिट्टी के शादी तो होई जाए सासू अम्मा, काहे तू टेंशन लेहे हऊ? अब कैसे इनके सबसे हम बताई कि इतना बड़े खानदान में हम शादी करत है, अगर नाही कह देंगे तो हमार तो करेजा फाट जाए। अच्छा चलत जा तोहने लोग, कुछ बनावा चनावा, हम जाई दुइ ठो खटिया उटिया के व्यवस्था कइ लाई। हाँ ठीक बाटे सासू अम्मा। का हम कही अपने अम्मा का, कितना समझाइत है, लेकिन वो हमका लइके इतना टेंशन में रहत ही। ए सुभई क माई, सुभई क माई, ए बहिनी बाटू? का है संध्या क माई? हे बहिनी, कहत रहे है कि एक ठो खटिया होत दई देतू, बिहान हमरे दू ठो रिश्तेदार अवइया हैं। अच्छा ना तो बहिनी, हमरे दुइये खटिया कुल बा, का उनके सबका देब, का अपना ताई रखब। उहे कहत रहे बहिनी, होत एक ठो खटिया दई देतू। अरे लाई न जा।